बैठा हन साहेब के यहाँ सर्वे करे। अरे हम सब समझित है, देखत है, झारे हो, छिनरई करे आए हो। अरे नाही भैया, हमरे लड़के बच्चे घूमत हैं, मेहरारू बच्चे हम। एको रुपया नहीं बचा यार, दिमाग नहीं काम करत, जिंदगी बेकार है। अरे मोहित। अरे भैया, ई इतना बन संवर के कहाँ बिल्कुल साहेब सुभा बना हो? वाह, साहेब सुहेब हियाँ आगे पीछे सब हाल खराब है यार, तू दिमाग ना खराब करो, बताओ कहाँ जात रहे हो? अरे हम तो वैसे निकरे ना, तू कहाँ जात हो साहेब बना? अरे यार, तुका हम साहेब लागित है? अरे पहिरे ओढ़े तो हो बिल्कुल साहेब सुभा घर। बे? हाँ। चल आओ, खवाओ कुछ यार, तुम खुइये खवाओ यार, कुछ है ना हमरे पास। ना यार, मांग लेके आए ना, लेव तुहूँ हिन तनी भर ले लेव, और का, ऐसे अरे जानत हो, पानी बूंदी में यहाँ कहूँ काम धंधा लागत ना है, तमाकू के तरसा जात है। अरे, इतना दिन गिर गा रे। इतना दिन गिर गा, 5 किलो राशन मिलत रहा, वहाव केवाईसी भा कट गा, वहाव नहीं मिलत है, तो वही बेच बाच के वही जात रहा कुछ। का कहिस, का कहिस, केवाईसी? हाँ, वो कोटेदार केवाईसी करवावत है, कहते, "नाहीं भौज, एकर राशन ना मिली भैया, बहुत परेशान है ना।" खुइया लाओ बताई, ऐसा है ना कि जवन है तब दिमाग बहुत सही बताइस बे, केवाईसी वाला एक ठो हमरे पास है जुगाड़। कौन जुगाड़ है बताओ भैया? कम से कम 1 लाख रुपया महीना बची। 1 लाख? हाँ। अरे तू 100 रुपया रोज दे, संझवा के व्यवस्था हो, हम तोरे सथवा वैसे घूमब पूरा दिना। अब सुन बताई, हाँ। हम आपन उ लेके आई थे गाड़ी, हाँ। ओकरे बाद में चलो तू, तुका हम दिमाग बताई थे। चल। चल के आपन गाँव छोड़ देउ, हाँ। दूसरे गाँव में चला जाई, केवाईसी के बहाने पैसा निकाल लीन जाई। लूटबो सबका? अच्छा बस, लूटे के है, लेकिन कहाँ उनका का पता लागी, पढ़ा लिखा से खाली दूर रहे के है, बाकी अनपढ़ गंवार उनका का पता यार कि का होत है। चलो भैया। तो हम गाड़ी लेके आई? हाँ, गाड़ी लेके आओ, चलो। हमें तो भैया ज्यादा ठीक ठाक दिखाई ना कि साहेब बना है वो। लेके जात है दोनों बलभर हरी साहेब के यहाँ। हमें तो गली देखे के कैसे भागी हम। यार, इतना लेट होइ गई, कहाँ मर गई रे? आई थे भैया, आई थे। अबे जल्दी, देर होत है। कहाँ मर गई से रहत है? मन का ताकत हो, अगवा बैठे के है कि पिछवा बैठे के है? बैठे के तो बाद ही में सोची था कि भागे लायक ही कि जब भागो तो स्टार्ट ही ना हो, तो आप पेल मार डाल रहे हुए हैं। हट! ये तो सोच, पहले सोचे है भागे वाला। नहीं, सही हो सुन। गड़िया तब ले चलो हम। अरे गड़िया जब यहाँ है तब के जाई, फॉर्च्यूनर लिया जाई बे, रुक जा, खाली 2 दिन के बात है। सुन, जौन मेर बताई थे वैसे करे के है। हाँ। पढ़ा लिखा से दूर रहे के है, लंठ आदमी से दूर रहे के है, और जे ज्यादा बड़बड़ बड़बड़ करी उनके करही नाहीं है। और खाली आधार कार्ड, आधार कार्ड लेके आओ, आधार कार्ड लेके आओ बस। अरे तब ना पढ़ा लिखा करे के है, ना लंठ के करे के है, ना जे बोले थे तब क्या के करबो आपन की हमार? अबे बुढ़वन के करा जाई जो नाई पढ़े लिखे हैं। अच्छा, अच्छा, हाँ, और जे पढ़ा लिखा रही तो उनसे बातें नहीं करे के हमें सबका। ठीक है भैया, ठीक है। ठीक। सुन बताई, ऐसा है, ये शायद आवास हो तो मिलत है। हाँ, हाँ, ये शायद प्रधानमंत्री आवास योजना चालू है, तो बहुत या देख, फूस बना है, घर बना नहीं है। जब देख अंदर देख के आओ, कह दो कि तहार आवास मिली, आवास, तो आधार कार्डवा ले आओ, साहेब आए हैं, अच्छा। तहार आवेदन करवाई दी। जा देख जा, पढ़ा होई तो भागी आयो। जाओ जल्दी जाओ, जल्दी जाओ। दादा जय राम। जय राम भैया, जय राम। तू क्यों हो, तू कहाँ रहा तू? अरे हम सरकारी योजना से आए हैं, आपका आवास वास मिला है? कुछ नहीं। कुछ नहीं मिला है तो आप अपन आधार कार्ड वाला, वो साहेब आए हैं, पास करवाए लाई थे, आपका घर बहुत जल्दी बनी। तो ठीक है, लड़कवा आवत है, अब्बे देत है, अब्बे है। हो लड़कवा, कोई आवा है। आइ गेन, क्या हुआ है? का हुआ है? कोई साहेब आवा रहा। कोई साहेब आवा है, चली देखी तुहूँ कौआ था, साहेब ही जो उनके पहुँच जाई घरे। अरे भागो, भागो, भागो। का भाभी? अरे वो बैठा रहा बुढ़वा, हाँ। उनसे कहेन, "बाबा आधरवा लाओ, तहार हम करवाई दे, तहार आवास आवे वाला है।" हाँ। तो कही, "रुको भैया, लड़कवा के बुलाई थे।" हाँ। और लड़कवा या हम मोट लाठी लेके इतना तगड़ा निकरा कि हमार फट गया, भैया भागो। तो उनसे कुछ बतवाने रहा? बतवाए? हाँ। अपने कहे हो कि कुछ देखे हो तो बोले हो ना, भाग आए हो चुप्पे, तो अब का करी? तो पहिले मराई डरबो, हियाँ अबहीं बोहनी ना बट्टा भवा है, तुका बात तो करे के चाही वैसे। तूसे बड़ा साहेब लागत है मुंगरवा, देखियो अब्बे तो ऐसे पता होइ जी, बतिया मान तो भाग बैठ, बैठ, दूसरे गाँव में। बैठ, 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 जल्दी बैठ। अरे वो देखो, वो देखो, वो देखो। चुप, चुप, चुप रहो, हम ही बात करे रे, बझाई देबे ते। का हो भैया? का भैया? घरा गयो रहा? घरा? कौने घरा? हमरे घरा गयो रहा? अरे ना, रास्ता भुलाए गए ना, हमें सबका जाए के रहा अलगे। ई कौन गाँव हुए? ई तो नेबोरिया हुए। तो हमें तनिक दुरिया जाए के रहा। कौन दुरिया? हाईवे पे जाए के है? हाँ, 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 बस, बस, बस। हाँ, बस, तो बस। हाईवे ऐसे अगवा चला जाओ, ऐसे पहुँच जाबो। भैया, ई डंडवा काहे लिहा हो? अरे, वो के ना खेत पिछवा जौन है, बोए हैं सब्जी, हाँ। तो वही जौन है, बहुत परेशान करे है बांदर। तो अच्छा। पिछवा रहन बप्पा गोहराइन तो हम भाग गया, हमके पता नहीं के हुए जौन है, चली देखी, वही डंडवा लिहन, काहे कोनो दिक्कत है का? ना, ना, दिक्कत ना है भैया, जाओ, हमें तनिक यहू के तो लागत है घर वर नाई बना है रे। बना तो ना है, वो कोनो बुढ़ावे बैठा है। पर रुक जत्ता ही ना जाब से हम जाए दे बताई। तो यहीं खड़ा रहे, हाँ। हम आई थे, मिल आई उनसे, हाँ? हाँ। हाँ, कोई पढ़ा लिखा होई तो हमसे बतायो भाई। ठीक है, ठीक। चाचा राम राम। भैया राम राम। और हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है भैया। ई बताओ, ई घरा तहरे तो हुए? हाँ, हाँ, हमरे हुए। तो ऐसा है कि आवास, ये साइत आधार कार्ड लावो, ओकरे बाद में यहाँ अंगूठा लगाओ दन्न से, पास होई भन्न से। अच्छा। यही साइत आवास बहुत बुरा मिली। अच्छा, अच्छा। हाँ, आधार कार्डवा रखे हो? आधार कार्डवा तो हियाँ नाई है भैया। नाई है? हाँ, हेरे ही परी। तो हेरो जल्दी आए। अच्छा, हाँ, अच्छा, हेर ओर लियो। अच्छा, ओकरे बाद में यहाँ आपके अंगूठवा वो लगावे वाला मशीनिया ले आई हम। अच्छा, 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 हाँ, ठीक, ठीक? ठीक, ठीक, ठीक। बनिगा काम, अब भाई मजा आई, अंगूठा लगाई थे। नशा शराब में होता तो नाचती बोतल। कहाँ? तू कहाँ? हमारा ये घर है। अरे तो वो साहेब अंदरवा है। साहेब अंदरवा है? हाँ, तो साहेब का लेके आए ने भैया, अंदरवा है साहेब। तू यहाँ का कर रहे हो? अरे हम बैठा हैं साहेब के यहाँ सर्वे करे। अरे हम सब समझित है, देखत है, झारे हो, छिनरई करे आए हो। अरे नाही भैया, हमरे लड़के बच्चे घूमत हैं, मेहरारू बच्चे, हम यहाँ सब करबे। अब बैठो तो बताई, बैठो, कितना पढ़्या हो? एमबीबीएस। एमबीबीएस तो तनी रुको तो हम साहेब से मिली आई 1 मिनट। मिल के आओ। अरे का भरे? अरे यार, कौनो बहुत पढ़े लिखे आवा है, बैठा ही, जल्दी भाग चलो, नहीं तो आज बहुत मारा जावा जाई। अरे, आज हमार सबके दिन ही खराब है, कवन हो, चल देखी तो। ये है हुई रे? हाँ, देखो। का भैया? अरे बाप, ये घर में कहाँ घुसा रहे हो? ई घरा केकै होय? घर? हमरे दादा क होय। अरे पिए है लागत है, नशियड़ी है का? यह है कि पढ़े है ज्यादा। ए, का फुनफुनात हो? घर में का करत रहे हो? छिनरा एक नंबर लागत हो तू दू जने। छिनरा लागत है, छिनरा? हाँ। हमार दिन खराब कर दिया। यार, आज हमार लोग के दिन है खराब। अब एका रखा जी कौनो दूसरे दिन। चला आज जौन यार कौनो मेर के तनिक भर लाही बेचन ना, 100 रुपया पाएन ना, तेल डलाई ली, वो हऊ गवा। अब चलो बताइए आज। चलो। आज चलो दूसरे।